हे, भूखी पियासी हौ, आजो देवी माई पूजा करे चलता रील्स, अब मोबाइलिया कूची देब पे। अब यही सब कुहनिया का मारब ये कुहनी। हे भगवान। रहन सूरज भगवान। हाय बा, एकदम बकचोदे हौ का माता तू? अरे बकचोद ना। जोड़े जोड़े फलवा सूरज देव घटवा पे शिव जी चढ़ावेले हो। हे सूरज भगवान, दीनानाथ, दिन लौटावा हमार, बोली मारे वाले के गोली मारा। ठीक बा? कौने हाथे धरावत हऊ, धरत नाई बेदिया। पनौती हऊ लगत हऊ। राय दे, धराय देत है यहीं से। घाम। आज हिलत है ना, तो बूढ़ डर लागत है। अब यही में तैरत चली जाबू बाहर। नहीं, इतना नहीं। बहाव बा नदी के तो हिलत है ना नहीं, अंदर। वो दुल्हनिया नहीं। डुबकी लगावे। अच्छा, हाँ, ये बगल है। थोर के देखा, इतना लकड़िया तोरे है, थोर का हरियर कौ ले चली, दुनों मिलाई के जौन है ठेकुआ काढ़ब। और एक मिलिक जगाई के आए है, पता न उठी है कि ना उठी बा, तैयार भई कि ना भई। हम तो नहाए धोए जना तैयार होइ गई रही, आए लकड़ी आने, नीचे के लकड़ी ले चली तो पूजा पाठ करे के रहत ना ठीक परत, हैं? एक तो टूटत ना बाटे। मसक कैसे तोरी का? अरे मोर माई रे, लगा तो टूटबो न करी। जाए जेतना बाटे है, थोड़ थार और रहे, होइ जाए। कहाँ से 10-12 ठे ठोकवा तो होइ जाए। हैं, और चली देखी उठी कि ना उठी। हम तो के परेशान होई, अब उ चले के रहा जल्दी से जौन हो। और नदियवा पर सब जगहिया छेकाई लेई, त कौनी ओर से पूजा पाठ करब, इतना गर्दी चलत हो, चले कि नाई जौन हो। चली तनी। हमरे अम्मा पता न कब से गा हन जंगले में तोड़े बिदा लकड़ी, पता न ठेकुआ सेकुआ छानिन कि नाय। अब्बे अइहें ना, हमही के चिल्लइहें खाली कि तई 1 घंटा लगावत ही। अब बतावा, हम कुल कई भए गए उहाँ लीपू लापि आए नदी पे, कुल तैयारी कई भए है। अब सोचत है तनी रंगना लगाई लेई। हाँ, तो खुलतो ना रहा। अबहीं लागे रंगनऊ लगाई लेई तनी। सोचे आइतिन तो नहु के रंगना उंगना लगाए देइत, त पता न कहाँ निकली बाटेन, उनकर पता ही अतई ना बाटे। हाँ, अम्मा कबरे हमरे ना अबहीं तक पता ना बा। एक्खे हमार बाबू हैं जवन, पता न कहाँ निकला बाटेन। हाँ, पहिले पहिले छठ के पूजा करत है, हमें पतो ना बाटे विधि विधान कैसे होत है। ज्यादा हम तैयार होइ जात है। अम्मा त पुराने जमाने क हइन, हमें बतावे के चाही ना, त अपना 1 घंटा लकड़ी तोड़े निकरी बाटिन। हाँ, लगाई लेई हम फटाफट। अउ हमार पड़ोसियन इतना फरहरे काम करत हिन, कहे वाली बात नाई। अब्बे दूसरे के देख के अइहें ना, त हमरे चक्कर एजा पे चिल्लइहें कि सब चला गए, त 1 घंटा लगावत है। का करी, अब इहो तो सुहागिन है, तब रंगना उंगना त कुल लगाही के पड़ी। बिना सजे बजे कैसे चली? जब 10 जने हमें 10 ठे लवंडा देखै अइहैं, निक निक भौजी भौजी कहि के लखिहैं। पहिले पहिले इनकर यार दोस्त रहिहैं, काउ कहिहैं, सजी बजी में रहब। इतना सज के, इतना मेकअप कइ के जाब ना, जितना घाट पे अइहैं छठ माई के पूजा करे ना, सब जने हम्मे ही देखिहैं और केहू के न तकिहैं। इतना निक के सज के जाबे करब। हमरे बुढ़िया अउतौ ना बाटे जल्दी से कि आई, जल्दी से आई कि रंगनवा हम सोचत है घोरे है, अब लगाई देई, तो सुनातै ना बाटे। ते बाबू पता न कहाँ गए हैं, पूजा ना आग भौरा होइ जाई आज, लेट करत हैं। छठ माई के करब हम बरतिया भोरहरी में 4 बजे, सैया लेके जइहें बाँस के बहंगिया भोरहरी में 4 बजे। गाई गाई करब हम बरतिया भोरहरी में 4 बजे। देखा। का अम्मा, इतना लेट लगाई दू? लावा तोहूँ के रंगनवा लगाई देई। ई पहले बताओ। का? हम लकड़ी तोड़ के लियाए, ठकुआ काढ़े है, पूरा सूप सजाई आए है, दिया बाती सजाई ने। अबे तोर टिकट आखोद बा? त का करी अम्मा, जनते हऊ दुलहिन बलहिन है, अब हम केतना हाथ गोड़ चलाई अकेले। अरे त जल्दी चलबी न, दुपहरिया में होइ जाई तब पूजवा कइ जाई। चलत है, चलत है, अब हैं देखत हऊ कहाँ सब गा बाटे। अरे तोहरे कहे हुआँ नदी देखा तू। रंगनवा अच्छा लागत ना? अम्मा लावा, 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 तुहूँ अच्छा सुपो उपो सजाई लहू। तब का? लावा रंगनवा लगाई देई, चली जल्दी से। बाबू कहाँ हैं? अरे बाबू छोड़ तू, बाबू जौन कतौ वहीं जौन है। इन बाबू ना पता नहीं कब से सुबेरे ये हमहू लगाई हैं उठ सुत। तू लगावा, हम अपने लगाई लेत हई। लगाई ला अम्मा, लगाई ला। तनी एक आखे गाना गउतू न अम्मा। गाना त इहे ना याद छठ मैया के, तू नहीं हऊ ना, पहले हमार देवरान जेठान रहे, जो नहीं सब गावत रहे। हाँ। ये सब कुल परदेस चली गए हैं। बाबू के पता ही ना बा, कैसे चल जाई सुपो ऊपर लेके। अरे हम ले लेबै। बाबू आवत हन का? अच्छा, दूसर केहू बा। हे अम्मा, हाँ, हाँ। जाए दा, हमने चली और बाबू अइहैं आपन, जानू? तब का? हे छठी मैया, जैसे तहार हँसी खुशी से हम लोग पूजा पाठ करत हई, वैसे हमें जुड़ुआ लड़का दुहू, ताकि हमार सास ना ओकर चड्ढी गंजी पछारत पछारत, टट्टी धोत धोत एकदम परेशान होई करे जाए। हे, साल भरे त्योहार वक्त कायदे से बोलती। काव कायदे से बोली और अम्मा? का? तब ना तोरे बोले के बुद्धि होत बा। हरदम जब देखा तब हमार बुराई करत रहत हू। गुस्सा लागी त हम जाबो ना करब। हे अम्मा, हमरे पेटवा में ना चूहा कूदत हउवे, जाई चाहिए पी ले का? आय रे मइया, करे, केथा बिना तै भूखी है? ई पहले बता, लड़के बाल बच्चा बिना भूखी है ना? तो भूख लाग बा, पहले पेट, पहले आत्मा, फिर परमात्मा। तो केथा तै फला पउबी? आय? हाँ। का निराजली रहब उनके बिदा तबे उन हमें बाल बच्चा देखा था, आज 2 दिन से हम आई, आज ई दूसरा दिन हमार है। हमरे भूखे पियास ना लागत, तोहरे कितना भूख पियास लागत है? हमरे बहुत भूख लागत है अम्मा, हम बिना खाए पिए रह ना पाई जानू। कुल हमरे छिरिक पाद दी। तू ना छिरिक पादी ना आवत हऊ, लबर लबर लगावत बाटू। उहे त कहत ही हमरो गोड़वा चुआई ना आवत हऊ। अब गुस्सा लागी, हम जाब ना पूजा करे, हमरे एक तो ऐसे भूख लाग बा, चक्कर आवत बा। तोहरे का जानी केतना चक्कर आवत है, तोहर माई ना सिखाए रही पूजा पाठ कैसे कई जात है? हमार कह रही पहले आत्मा फिर परमात्मा। हाँ, सही कहत हऊ। आत्मा खुशे ना रहे, दुखी रहे और चली भगवान के पूज ले। ए, आ भलकाई ना आवा रंगना, लियावे के तेको खरीदे के तो होत ना, पैसा त हमरे आदमी के लागत हौ। फिर तोहरे आदमी के लागत हौ, तो हमरे आदमी के ना लागत हौ, जल्दी करा। फोकट के पाए हैं, भलकावत चली जात बाटिन। हाँ, बन नहीं। उठा। ए अम्मा। अरे भाई रे। चक्कर आवत न, डोल जात बा, न खाए अच्छा, हे कुछ ना हे। सेनुरा भर, तब चली। ले, ले। भर। सेनुरा भर। सेनुरा हम भरी? हाँ, हे ही से लगा। तू सास हऊ त हम पतोह हई, हम थोड़न भरब। सास हऊ, बूढ़ पुरनिया भरत हिन। ये भर दे। ला भरा। हे छठी माई, सुफल कइ दऊ हमार आदमी इतना कमाए, इतना कमाए, इतना बरकत, इतना तरक्की दू ना कि खूब आगे जाई। टीकत हऊ कि माता भरत हऊ? भरा। भरत है, इकट्ठा उठाई के भर देई। होई गए? हाँ, होई गया। ला, हमरे लगाओ। बूढ़ पुरनिया होई गया, ले, अच्छा, बुद्धि भर। ना बा एक पैसा हाँ, हम बुढ़ाई के, हमरे बुद्धि ना कैसे बाटे। पूजा पाठ करत रहू तू? कैसे बताई, जैसे चाहत रहो वैसे कर ले। गूगल पे सर्च करके देख ले होई तब आओ। देख ले होती, बहुत एक गोराबे के अपने महतारी कैसे ना रोब देखाबू। हे छठी मैया, हमार परिवार खुशी मंगल से एकदम रहे। छठी माई के करब हम बरतिया भोरहरी में 4 बजे। अब हिलावत हऊ त अखियम कोचा जे तो जिन का फोड़ देहे, मोतिया बिन होई गया हमरे। फोड़ देबे ना त अखियो ना लगवाई भी जान लूहू। अरे यार, दुल्हनिया शुभ शुभ बोलती। होई गया? हाँ। चल। ला, ऐसे टिकिया था। मार एकदम टिकिनावत हन, बनाए देत हन हमें साधु संत एकदम। नाही, नाही, चल। चला। चल, अच्छा। गावत चलबू कैसे? चल, अच्छा। गाओ, गाओ। जगह छकाए रहे, का जानी कौनो अगर जगहिया पूजे पाठ लाग होई है ना, तब भल पूजा कैलू। हाँ, चला। 1 घंटा लगाओ तो चला। चल भी हाली हाली कि तोरे गोड़वा में जाता बान्हा बाटे। चलत बाटी अम्मा, तू तो और अच्छा ई बतावा। हाँ। चलत हो पूजा करे ना, अब का उड़ चलबू? अरे चला धीरे धीरे पूजा पाठ करे। पूजा करे का वही घाटवा पे जब सब उतारे तो कौनी और पूजवा करबू? घरे में रोज डंका बजैते रहिन, चलतो के रास्ते पैड़े डंका बजवाई जनवाए दे पूरा गाँव मोहल्ला के हमार पतो ऐसन बाटे। हे अम्मा, का? कुल छोड़ा, अब एक आखे सेल्फी ले ली, रील्स बना ली, फेसबुक पे डाले भी दा। कितना हमार ऑडियंस यार इंतजार करत होई हैं। हे, भूखी पियासी हो, आजो देवी माई पूजा करे चलता रील्स में, अब मोबाइल कूची दे बापा, अब ये सब कुहनिया का मारब ये कुहनी। हे भगवान। ऐसन पतो भगवान करे केहू का ना दे। अब ऐसन हमार गुस्सा लगवाइबू त हम जाब ना, तू ही जा अकेले पूजा कैला, हम जाबे ना करब। चलते कि नहीं? हाँ, चिल्लावे एक तो हमार बेटवा ना बाटे, कोस लंबा दूर बाटे है, और ऊपर से ही नखरा करे बाटे। हाँ, घाटे पे चलत हऊ, तू बेइज्जती कराए दू हमार, कि हमार पतोहिया ऐसन बा। चट मनई वो खड़ा हाथ दे तोरे, सब राज घर गोथा लागत बाटे, झोटा खोल के ऐसे रील्स बनौबी? हाँ, पूजा करे चलते ना, तो चल पूजा करना। इज्जत से नाई बोल पाउती नहीं है, चिल्लाए के जनवाए पे ना जरूरी बाटे। अच्छा, चल पहले। हाँ, चलत है, अब हाँ, चल। गुस्सा लगो, जाब ना। का करबी ते? चलत है अम्मा। हाँ, चल। घाटवा पे चिल्लाओ जिन, ना तोहार नटैया टीप देब, बताइ देत है। कहाँ से घाटे देखा केतना जनता जुटा रही है। तो काहे अब्बे हमार टीप देती, रस्ता में पार हो जाई। चला। ऐसे अपने महतरिया के ना कहत होबी। हे अम्मा। का हो? बड़ी भीड़ बाटइ हो। तब का? हे देखत हऊ, हमने जहाँ जगह छेका रहे, उहाँ कुल एकदम चपंत भीड़ लाग बाटइ। सही कहा। बैठा। बैठा। हट थी। टिकबी कि टिकी? अरे तू बूढ़ पुरनिया हो, सीधे मुँहा कइ टिकतू काहे न? लिया भाई हम। इधर टिका, इधर चिकनवा। गनवा गाओ। का गनवा गाई? गावा। विपत पड़ा बाटे, गनवा गाई? हाँ, जहिया छठी मइया हमार दिन लौटैबू, उही दिन हम तोहार व्रत रहब, हर चीज खुशी खुशी दौरा सजवाए के अपने। अरे। हे इधर तू काहे नहीं नारियलवा? टिका यहीं पे। छठी माई के करब हम बरतिया भोरहरी में 4 बजे। सैया लेके चलिहैं बाँस के बहंगिया भोरहरी में 4 बजे। कौने हाथे धरावत हऊ, धरत नाई बदिया। पनौती हऊ लगत हऊ। राय दे, धराय देत हई यहीं से। धाम का खात हऊ? हाँ, पूजा और करा। सोई रहा। साथे साथे हाथ बटवाए होतू, जल्दी जल्दी कुल काम होई गे होत। हाँ, चला हे अगरबत्तिया खोसा। जोड़े जोड़े फलवा आदित जी आवेले, शिव जी चढ़ावेले। चल, सुपवा लेके पनिया में चल। हो। चली? हाँ, चल। अरे, जलवा भराई खाओ। हे चढ़ावेले अरख के रे बेरा। हे पनिया में। तुझे घुसी अम्मा? आवा, आवा, घुस हे जा। अम्मा, हाँ। केचुआ सेचुआ होई, पकड़ ले जोंक ओक त भले। नाही, नाही, कुछ ना। रहै देई का? आवा, आवा, आवा। हाँ। ले हो। हे दीवा। हे छठी माई, दिन लौटावा हमार, कहिया दिन लौटैबू, आँख खोला हमरो, इधर हैं सूरज भगवान। अरे बा, एकदम बकचोदे हऊ का माता तू? अरे बकचोद ना, हिलत है ना, तो बूढ़ पुरनिया होइ जात। अब इही में तैरत चली जाबू बाहर। नहीं, नहीं। बहाव बा नदी के तो हिलत है ना नहीं, अंदर। उ दुल्हनिया नहीं। डुबकी लगावे। अच्छा, हाँ, ये बगल है। हे सूरज भगवान, दीनानाथ, दिन लौटावा हमार। बोली मारे वाले के गोली मारा। ठीक बा? जोड़े जोड़े फलवा सूरज देव घटवा पे शिव जी चढ़ावेले हो। छठी माई के करब हम बरतिया भोरहरी में 4 बजे। सैया लेके जइहें बाँस के बहंगिया भोरहरी में 4 बजे। अम्मा सुहागिन बनी रहा, हम अउ टीक देतनी। रुका, टीकत है। ओइसे अम्मा। हे बासु। हे छठी माई, दिन लौटाओ। ये दीवा ही बहाई देत है। हाँ, बहाई दे धीरे से। दा अगरबत्ती हम तनी से। हले के तू उठा के देख, हाँ। जय हो छठी माई। भूल चूक माफ करू, माफ करू। आपन बच्चा समझ के, और जवन भी गलती भव है, माफ करू, अगली बार। आई तो जौने अचरा में पोता ही हमरे खिलत रहा है। पोता लेके आवे और हम अपन बेटवा बिटिया लेके आई। लेके आई। खुशी परिवार हमार बनाए रखो। आवा अम्मा, आवा, बढ़े आवा जल्दी जल्दी।